आ तोहका अगर कौन चीज कतौ मुड़ाए ली ना, तू मुड़ी ना सकतू, पहला नंबर। और दूसरी बात, हमें ब्रेक है, जहाँ मर्जी के ऐसे ब्रेक दाबा, गाड़ी रुक जात है, मतलब गाड़ी अपने कंट्रोल में है। और तोहका जब बोले लागत हू, तोहका हम ना कंट्रोल कर सकी थे। करे लागत हू। ज्यादा मिटकबे ना, ठीक होए ना, समझे कि ना? ये करे यहाँ जो। का ठीक ना होए? जौन चीज सही है तो हम बतावत ही। आज भैया गर्मी दूर भगाओ 500 में। आज भैया, आज भैया गर्मी दूर भगाओ 500 में। आ जाओ, इस तरह यंत्र कतहूँ न मिले। को भैया? हाँ। कौन मंत्रवा अटे? मंत्र ना, यंत्र। अच्छा। हाँ भैया। कितने के है? 500, 500। 500 का है? हाँ। गर्मी न लागे? गर्मी एक चूर न लागे यार, पसीने ऐसे तरसे, निकरे भी ना। अरे भैया, हम गर्मी से बहुत परेशान है, गर्मी बहुत लागत हमरे। का वो पाउडर उडर बेचत है का गर्मी? पाउडर ना, यंत्र। कौन यंत्र यार? अरे जान ला, मशीन ही है एक प्रकार से। बिजली से ना चले? बिजली न लागे, न पेड़ पौधा कोनो कामे ना आए बा। इन्वर्टर? कुछ ना, इन्वर्टर उन्वर्टर कुछ ना, सौर ऊर्जा न लागे। कहो। और का? एक काम कर भैया, हमका दे तो। कितने का हो? 500 के है भैया। ए भैया। ले। अरे यार, 500 देता, हम 600 देता यार, तू हमका दे। अरे यार, तू 600 देता, मैं 700 देता, ले पकड़ा हो। यार भाई देखो, हम 800 देब यार। ले 900 भैया, 900 ले तू। अरे यार, 1000 देब। ले 1100। एक काम कर भाई, नहीं चाहिए। चलो ठीक है। जानता भैया, हाँ? एक चूर पसीना ना निकले, ऐसा लागे ना शिमला मनाली घूमत ही। अरे एकदम भाई, तब तो ठीक है। एकदम शीत लहर दौड़े। हाँ। अंदर और का। ले भैया, एक नंबर माल है, इस तरह कतहूँ ना मिली। तो यार बेना है। और का? कहू, ई कीमत इतना महंगी है? और का भैया, आज के समय में महंगा है ये यार, कतहूँ केउ बनावत है बेना? यार भैया, ऐसे हाथ पिराए लागे। अरे भैया, यार, ऐसे ऐसे करते नहीं यार। लेकिन भैया, ई तो फिर 500 के यार, हम ज्यादा दे दिनों का, मैं वापस कर रहा। भैया, हो गया रेट क्लियर अब। कहो भाई। हाँ। पढ़ाई करे थे का साथ साथ? पढ़ाई ना करी। हाँ। एक भैया भाड़ा दी थे, 100 रुपया के 2 घंटा। 100 रुपया के 2 घंटा पढ़े बिना? हाँ, हाँ। हाँ। हवा ले बिना, ऐसे खोल ले बढ़िया से, ऐसे ऐसे करा और चाहे अंदर से दबथी निकाल के। ओए भैया, हमका उल्लू बनाया यार, हमार वापस करा यार, तोका 1100 दे दी नहीं। अरे ना भैया, वो क्लियर तो क्लियर यार, जानता है, धंधा में कौनो कॉम्प्रोमाइज ना है। और चाहे बताया, और देब, 500 लागे। ना, हमका एक्को ना चाहिए। कापी उपी चाहिए भाड़ा पे? ना है। भाई के भाड़ा बड़ा महंगा है यार। ले ले भैया, जानता है, बहुत माल है अपने पास, देख ले यार, कलर उलर। अरे माल तो है ये यार, यार इतना महंगा कहाँ खरीद पाऊंगा यार, 300 देबे। यहाँ से निकल ले, निकल ले यहाँ से। अरे निकरी काहे के यार, यार केउ भी कौनो भी सौदा ले तो यार कम ज्यादा कर, मतलब कम करावत। हाँ, देख ले, हर माल 500, 500, 500 भैया, 500। आज 300। एक काम करा। हाँ। जा भैंसी के पीछे खटिया बिछाए ला, पूँछ हाँके तो उहे हवा लागे तोहरे। पगलान है का यार, तू यार ऐसा बात करता है यार। अरे हमें का लगाए यार, कुछ है? अरे यार ले ले यार, 6 महीने से पहले बोल जाए तो बताया। समझा, पेवर माल है एकदम, हाथे से बनावा जाता है। अरे तो का केउ मुँहे से बनावत है यार? हैं? अरे विदेशी न बाटे जौन सोचत होबे, समझे कि नाहीं? देख ले। ठीक है यार, बहरहाल गर्मी बहुत ज्यादा पड़ती है। चला 400 रुपये ले ले यार, दादा। अब यार भाई मेरे यार, बात समझा करा यार, ये कौरम तो कमवाए तोहका रेट चढ़वाई के, हैं? चला। रेट न चढ़वाए हो तो कैसे लेते नो? चला कमवाए यार, ले ले, नाहीं बाकी हम देइत ना इतने में। वो तो तोरे सब बिना हम 500 के देते हैं, नहीं तो हम बेचे 550 के। ले भैया। चला ठीक है, लेकिन केउ बताया ना, 400 अरे दे। ना बताउब यार, हमार फायदा बाबा काहे के बताउब हम? हाँ, ठीक है। हाँ? आज भैया, आज हवा ले ले 500 में, 500 में। अरे साला। ये हवा ले लो, हवा, फ्री में हवा। एकदम बैठे बैठे, बिजली कौनो काम न लागे, हवा ले लो। ए भैया रुका। हाँ भैया। अरे यार भैया, हवा बेचत है? हवा बेचत तो एकदम फ्री में है, जान ले। कहो, हवा कैसे बिचाई जात राजू? अबहीं हवा का आवत ही, पेड़ो ना बहत या, जानता है ना? नाही यार, हवा बेमारी है एकदम, जौन आटे हालत खराब कइ दे है, गर्मी देखत है एकदम पसीने से तर रही हम सब। हाँ, तो ओके इलाज हमरे पास है। अरे भैया, बतउते यार, जब आदमी निपुर जइहें तब बतउबे। ले भैया, एकदम पेवर माल। चाहे जस हवा ले, चाहे जितना हौकत रहा, एकदम शिमला मनाली फेल है एकरे आगे। कहो, ई तो बेना आटे राजू। और का? अरे, तू तो कहा हवा ले लो, हवा। हाँ, तो एक घूमबे त हवा न लेबे का? अच्छा यार, हम सोचे जौन आटे कि यार वैसन हवा मिले। हाँ, तो भैया, एका रुपया लागी। कई रुपये लागी? हाँ। कहो, कई रुपये का है बेनवा? भैया, 550। 550? हाँ। घरे में जौन मेहरारू फ्री में बनाई देती। अबहीं केहू ना बनावत है, जौन जमाना आई गया है, समझे कि नहीं? अबहीं सब मोबाइल में रील बनावत हैं, बेना भौंकी के बनावत है। और का? तो भैया, 500 दे, 50 डिस्काउंट कर दे तोहरे खातिर। 500 ना, 200 दे, बताओ, देत हो बेना? रहा दे भैया, जाते ही हम। अरे यार, कुछ कहो करा जात है यार की। ना भैया यार, इतना यार, 300-300 पूरा पूरा काट लेता है यार, बताओ का कमाब हम? अरे तो हमें लगतिन कितनी लागी, पर बतावा, बांस फ्री के, कपड़ा घरे फ्री के, उहे पुहली खरीद के लाए होबे 10 रुपया के। हाँ, तो बिजली आवत ही है? बिजली तो ना आवत है राजू, सबसे बड़ी दिक्कत यही है यार, बिजली ना आए, बिजली के बिल पहले चला आए। तो पेड़े में हवा बहत गया है अबहीं? नाही यार, पेड़े नहीं बचत, हवा का घंटा बहे। तो बदरी होती है? ना है। तो फिर ओकर जितना मांगत है उतना दे सीधे साधे, नहीं तो हम जाते ही और तू ही न अकेल नहीं है, हमारे बिचात है, समझे कि नहीं? तू न लेबा तो ऐसा ना है, हमारे ना बिचाए, हम जाते ही। अरे यार रुका, अच्छा हम जानते हैं, गधा पड़े के बाद ना, गर्ज पड़े के बाद गधा को मामा कहे के पड़त। और एक काम हाँ, करा। ज्यादा दिक्कत यह है तो हम भाड़ो देत है एका भाई। दबथी कापी। कहो बढ़िया के से ले ले से इसलिए करत रहा। ई 100 रुपये का है। मतलब 100 रुपये का? हाँ, 2 घंटा। कहो, 2 घंटा मतलब भाड़ा देत है का? हाँ, एका ले जा, वापसो कर लेब ना भाई। एक काम करा ना भाई, तू हमको बेनवा दे दे, हाँ ना ले पैसवा। 200, 300, 400, भैया 400 है ले। चलो ठीक है, आवत जात ले दे दे ओका। अरे राजू, दे दे, तू तो मांगे मौत क्यों ना पावत भाई? बता, बता, 100 रुपये छोड़ू सकत है। 50 रुपये छोड़े, अबे 100 रुपये छोड़ोगे? 150 हो जाता है इसने पूरा पूरा यार। अरे यार, हो गया भैया। पकड़ा। अब ओका जोड़ा जाड़ा जिन, हम दे ना पाऊ। और चाहिए बताया। ना, एक ठी लेम फाट गया, अगर और लेक होए तो हमका लागत है घरे गेहूं चाउर बेचे के होए। कापी ओपी चाहिए? नाही रहा जा, बहुत कापी मतलब देता भाड़ा पे। अरे राम। जवनिया उछाल मारे, 10-10 बित्ता जवनिया उछाल मारे, 10-10 बित्ता। अच्छा, ई बतावा, तू हमसे ज्यादा प्यार करत है कि अपने गाड़ी से? अपने गाड़ी से प्यार करी था हम। काहे बिना? सुना फिर। सुनावा। पहला नंबर तो देखा हमारी स्टेयरिंग है। स्टेयरिंग मतलब है कि अगर जहाँ मर्जी कहा तहाँ मुड़ा लइया। हैं? हाँ। आ तोहका अगर कौन चीज कतो मुड़ाए ली ना, तू मुड़ी ना सकतू, पहला नंबर। और दूसरी बात, हमें ब्रेक है, जहाँ मर्जी कहे ऐसे ब्रेक दाबा, गाड़ी रुक जात है, मतलब गाड़ी अपने कंट्रोल में है। और तोहका जब बोले लागत हू, तोहका हम ना कंट्रोल कर सकी थे। करे लागत हू। ज्यादा मिटकेबे ना, ठीक होए ना, समझे कि ना? करे यहाँ जौन। का ठीक ना होए, जौन चीज सही है तो हम बतावत ही। मतलब हम तोहरे बस में ना है, केकरे बस में यही आए? तू हमारे कुछ ना बस में आए। जब शुरू कर दे तू अपन प्रवचन ना, मजाल है शांत हो जा तू। दिमाग जान ला हमारे एकदम खराब हो जात है। तोहार दिमाग वैसे कौन बहुत नीक रहत है? और एक खासियत बात आहे में। का? एक जब मर्जी का बेच के दूसर लाई ला, तोहका हम बेच सकी थे? नहीं, बेच ले, बेच ले, तोरे मूड़े क बारो सब बिंडाउब हम, इहो जान ले। हाँ, शुरू। यही ना हम अपने गाड़ी से ज्यादा प्यार करी थे। I love my Scorpio, Bolero. ठीक है। वो बोलेरो तोहका खनवो बनाए के दे, हम देबो ना करब। चला पोछा हुई थोकू। बहुत मिल जइहैं, हाँ, बहुत मिल जइहैं, हमें बैठे वाली और खाना बना खियावे वाली, ठीक है? हमका ऐंठू ना ज्यादा। चलिए, तू हमका ऐंठत है। गाड़ी घुमाओ, भाग जाब होटल। गर्मी बहुत चाप के बा, हवा लइला 500 में। गर्मी बहुत चाप के बा, हवा लइला 500 में। ए भैया, हियाँ आवा तो। हाँ भौजी। का बेचता भैया? भौजी, ये कापी देत ही भाड़ा पे और बाकी बेना है। बेना है? हाँ, बेना 500 में है, ई 2 घंटा है 100 रुपया में। बढ़िया से हाँकल, हवा ले एकदम बढ़िया। बेना ओना क तो जरूरत ना है ना फिलहाल। पसीना जान ले एकदम निकले बिना तरसे शरीर से, ऐसे पसीना निकर ना पाए, बेना इतना हवा देत है वहीं साइड। अरे तो भैया, यह जमाना में के बेना हाँकत बा, हाथ पिराए लागत बेना हाँकत। अरे हम कहत ही वहीं जब बिजली ना आवत है, का हवा ना बहत है, गर्मी है, इतना बदरी ना होती है, ओकर बिना तो ये काम आई ना। अरे ती बदरी थोड़ी कइ दे बेनवा। बदरी ना कइ दे, हौनत दे। भैया, हौनक ना जरूरत है, हमरे कूलर, एसी, पंखा उंखा लाग है, हमका दिक्कत ना बा। बिजली आवती है का? जनरेटर धरा है हमरे ना। तो चौबीसों घंटा चलत है? अरे, 24 घंटा ना चलत है, लेकिन इन्वर्टर आ चार्ज के उठत कुछ चलत है। इहे दे द, सस्ता है तनी के, मान ला लाइट वाइट कटे कुटे काम आए। तो कौन लेबू, बड़कवा लेबू, छोटकवा लेबू? बहुत वैरायटी है। ये दे दे। लागत आया बा ना? हाँ, कितने का है? ये है 100 रुपये के। 2 घंटा रहे, 2 घंटा बाद आप फिर वापस लेके जाब। अच्छा ठीक है, एक ही और दे दे। तो ऐस करा भैया, हम 200 दे देते, 2 घंटा के बजाय 4 घंटा रहा दे फिर ना। चलो ठीक है। हाँ ठीक है, लावत ही पैसा। आज भैया गर्मी बहुत चाप के है, हवा लाई ले 500 में। ले भैया। चला ठीक है, हवा ले ला भाई, अब 4 घंटा बाद आए। हाँ ठीक है, लई जाएला। असल में जात ही तनी के बाजार घूमे ना, ई खातिर एका ले ना, घरे हमरे जरूरत ना है भाई के। चला ठीक है, अगर बेना ओना चाहिए बताओ। नहीं, बेना ना चाहिए, बेना महंगा है, ये जरूर चल जाए काम। आज भैया हवा ले ले 500 में, 500 में।